पता नाय कहाँ चली गई दुलहिनिया, अबहीं तक कबो न चाह नाय बनाइस। जाई देखी तो घरा मा, कहूँ अबहीं तक परी सोवतै तो नाय ना। आजकाल के जुग के पतोहे जवन हई, उनके तो उठे का मनई ना कहत, उठिहैं दुपहरिया जब कुल काम बूत होइ जाए। दुलहिन, या दुलहिन, अरे कहाँ हऊ बहिनी, बोलत डोलत नाय हऊ? अबहीं तक परी ते सौतिन है, इनका निदिया नाय पूरी होत, जैसे लागत है रात भर पहरा दिहा रहत ही नानी। आई तो तंची देखी तो उठत ही। दुलहिनिया, या दुलहिनिया, अरे उठ जा बच्चा, सूरज भगवान देखत हऊ आई है मूड़े पर एकदम, कब उठबू? हमका सोवे दो, हमरे बहुत कस के नींद लाग बा, हमका डिस्टर्ब ना करा केहू जने, बताई देत है। देखत हियउ बहिनी, आजकाल के जुग के पतोह सात घड़ी भर बहिनी परी रहत ही, न लाज न शरम, एकदम बेहया होइ गई, बेहया। धोए पोंछ के पी लिहे हई। काव करी तो उठती नाई ना। लावा बहिनी, जाई चूल्ही उल्ही सैंत के अपने एक बोर चाह वाह बनाई लेई। हाँ, का करी? खापो महिया सकून से दुई बोन चाह नाई मिलत बा। चली देखी। आज तक कहियो हम सबेरे उठी ना है। हाँ, 10 बजे, 11 बज जात है, तब वही लागे उठित है। अरे तो बच्चा, नैहरे मा 10-11 बजे तक बिटिया उठत ही, और सबके घरे के बिटिया 10-11 बजे तक ना सुतती, जानो। और नैहरे मा करे के का रहा, दो दो तीन तीन ठी भौजाई रही, कुल काम बूत करते रही है, तो अपन उठती रहू है। मुला ई नैहर ना, ई ससुरार हुए, ससुरार के कुछ कायदा कानून होत है, हुआँ हिसाब किताब से रहे के पड़त है पतोहन का। अम्मा हो, हमार नींद तो मारू भरभंड कई दिहु, अब औंघाई न लागे हमरे। हाँ, जब एक बार हमार औंघाई खुल जात है तो फिर दोबारा औंघाई ना लागत। अब तो पूरा दिन हमार मूड़ पिराए। जा बच्चा, सो, अब हम जात। ए बूढ़ा और सुबेरे सुबेरे आए के नरक करा थी जीव का। हाँ, नहीं तो उठ जावा करा, उठ जावा करा। अब पूरा दिन हमार मूड़ पिराए। बजे उठ के पता ना कौन धुरई ढकेली। राती में 2-3 बजे तक तो हम वैसे जागी थे, औंघाई ना लागत। गर्मी के मारा तो गर्मी आए के जीव जा रहे। ऊपर से भिनौखे नींद लागत है, भिनौखे काँव काँव कौआ से आए करे लगे बुढ़ंचा। अरे तो के कहा था कि तू 2-2, 3-3 बजे तक मोबाइल चलावा? जब से ई मोबाइल आए बा तब से देखी तो दिनों रात वहीं पे जुटी रहा तू। न ढंग से काम करबू, न धंधा करबू, तोका मोबाइल धई नाई दिया के चाही। रात में अगर जल्दी से सूत जा तो भिनौखा तोहार आँख खुल जाए। मुला काहे के सुना हमार बात? तो पूरी रात रील से देखे के चाहिए, रील देखिए पूरी रात। देखा, हमार जीव तो जारा न कीन करा, बताई दिया था। तू माई पूत मिलके हमका जिए नाई देबे है, ये हमका लागत बा अब। तोरे घर के ढकोसला से ना हम बहुत उबियाई गई है, का जानी ला। आजकल के जुग के क्या पतोह मांग सोझी काढ़ के और चुरकी तक सेनुर भरा थी, बतावा हमका। और क्या 24 घंटा लाली लिपस्टिक झौरे रहा थी। हाँ, लागत सियार खाए हैं 24 घंटा। घघरा चोली पहिरा, ना एकसी मैक्सी पहिरा, ना सूट सलवार पहिरा, 24 घंटा साड़ी लपेटे रहा 10 हाथ के। दो दो तीन तीन चार चार दर्जन चूड़ी पहिरे रहा दोनों हाथ में। और ऊपर से 10-10 ठी बिछुआ, पायल, कहाँ तक लटकाए रही हम ई कुल। और एक दिन अपना चूड़ी तरकी पहिरे के होए तो पता लागे कौनी मेर के पहिर जात है। हाँ? हम सहज रही थे, वही हम पहिरी थे, जाने कि नाय। और तोरे सबके कहे से हम अपन ओढ़ा का तरीका ना बदली दिया बे। ई तो नाय ना कि हम कुछ नाय पहिरी, अपन थोड़ थोड़ कुल पहिरे है, जितना उचित बाटे। तब काहे का माई पूत हमका ज्ञान बतावे चला आवत है? अरे देखा रानी, जवन अम्मा कहे ओका मानी लेवा करा। अबहीं नई नौसर हऊ तब कुल बतावा थी। और जब धीरे धीरे पुरान होई जाबू तब इतना कुल ना तुहका लेक्चरबाजी सुनाई है। ना तो गांव देश टोला पड़ोसी जनतू ना, बहुत कुल परपंच करा थी मेहरारू जुट के कि फलाने का पतोहिया यस तो फलाने का पतोहिया बस। यही के मारा अम्मा तुहका सिखवत पढ़वत रहा थी। ससुरारी में आई गए हऊ, तुहका इज्जत करे के चाही सबके। ना करबू तब कैसे चले? ऐसन बात तोहरे कुल घर है बहुत इज्जतदार है, उ तो हम जानित है। तो आपन इज्जत जोगाए रहा, और हमरे इज्जत का परवाह करे का तोहरे सबका कौनो जरूरत नाई ना, जाने कि ना? जात है भाग जाब अपने नैहरे, हमरे लगे फोन ना किया आज के बाद, बताई दियत है, और ना आने आया। तू माई पूत मिलके हमरे ऊपर पाबंदी लगावे त कोशिश जिन करा, बताई दियत है। इतना बंदी से हम कहियो रही ना है, और न तोहरे घरे आए कराए पाऊ। कुल घरे सोचा कि हम 4 बजे भिनौखा उठी जाई कौआ बोले से पहिले, तो हमरे बस के नाय ना। हम अपने घरे 11-12 बजे तक उठी थे आराम से, जब हमार नींद पूरी होत है, और ना हम रात में जल्दी सोए पाई। हाँ, 3-4 बजे तक, 2 बजे तक हम अपन मोबाइल वोबाइल देख के तब वही लागे हमरे औंघाई लागत है। अरे भैया, जवन मन खाए हम का कही सकी थे। मैं जात है अपने नैहरे, जेका जौन उखाड़े खाए उखाड़ ले। अम्मा, ई का करत हऊ सब जनी भौजी लोगन के साथ है? अरे अम्मा, ई तो बहिनी लागत बा हुआं का? हाँ बहिनी, अबहीं कौनो बहिनी तीजो त्योहार नाय ना, और कैसे आई गई, ना केउ अनवैया गई, ना केउ पठवैया। अब उई देखत ही उ निचकान आवत बाटे। अरे हमार बहिनी आई गई। अजा बूढ़ा, तू गजब हाल करत हूँ, तोका हमरे बात के विश्वास नाई ना, हम झूठ बोलब का? अरे अम्मा, हमका नाय पहचानू का? अरे बहिनी, काहे ना पहिचानब, अपने लड़का बच्चा क्यों भुलाई जाए? मुला दमाद राम तो देखाते ना है बहिनी। हाँ, रहि गए बहिनी गवहिया। अम्मा हो, तोहरे दमाद समाद का खबर ही ना है ना, हम सबके चोरी से आए हैं अपने भाग के। अरे मोरे बप्पा, ददाई रे ददाई, ई कुल काव करती हऊ हमार बहिनी? अइसन कवन बहिनी उ तंत दाबे रहा है कि बिना केहू के बताए तू अकेले चली आऊ घर से अपने? अम्मा हो, तू जौने घरे हमार बियाह कइ देहे हऊ ना, कि हमसे जान ला कि चार दिन ना बर्दाश्त होए, हम रह ना पाउब एस घरे। जानू कि ना, माई पूत मिलके मारे हैं, हमार जियब हराम कइ देहे हैं एकदम से। बहुत शासन लगावत है महतारी हमरे ऊपर। और देखत हई, तू तो भौजी के ऊपर कौनो शासन ही नाहीं लगाए हऊ। जहाँ मन कहत बा आवत हई, जात हई, जौन मन कहत बा आपन पहिरत ओढ़त हई, जौन मन कहत बा करत हई आपन अरवा भुजिया। ती जाए के हमरे घरे का हाल देखत हू। हम जान ला कि डेउढ़ी में से गोड़ नाहीं काढ़ी सकित। कोठरी उहै अंगना, उहै कोठरी उहै अंगना। अच्छा, अच्छा, ठीक बा बहिनी, चला घरे चला, चाहे तंची पानी दाना करा। हाँ, अब दमाद राम के लगे फोन फाटा करब, तब बतुआब आज हमन से ढंग से। कहाँ चली गऊ हो? वो देखाई ना पड़ती है, कहाँ गई है? यही तक तो यही घर में सूती रही है। का हुआ बेटवा? ए अम्मा, हमार लड़का जंघिया नाहीं मिलत बाटे, यहीं धरा रहा घरा मा। अम्मा, हमार जंघिया बंडी देखात बा, और न वनही देखाती हैं, कहाँ गई आखिर? ई का कहत है भैया, कहाँ चली गई पतोहिया आखिर? अबहीं तो मारे रहे सुबहिया जगावे दुल्हनिया का, यही पवल्ली रही है। अरे भैया हो, तंची फोन पाटा कइ लेत्या दुल्हनिया के मोबाइलवा पे, कहाँ चली गए आखिर? अरे अम्मा हो, जब अपने मन से गहई ना को आखिर पूछी तुमसे ना हमसे, तब कौन जरूरत बा उनका आने पठवे का? और ना आने पठवे का काम बा, और ना फोन फाटा हमरे करे काम बा, ना हम करब और ना तू किहो। ते अपने मन से गहई, वैसे सात फेरी गज गए तो वही है, और ना तो वहीं परी रही है, नहीं है, गन है। अच्छा रुका भैया, हम दुल्हन के माई के लगे फोन लगावत है। हेलो, हाँ समधिन, अरे हमरे दुल्हन गहई का तोहरे खिया? हाँ बहिनी, आए तो हई, वही की है पहुँचते बाटी। आय अम्मा, हम बूढ़ा से बतलाई तो बिटिया भेजे हैं कि हमारे जीव का काल भेजे हैं? हाँ अम्मा, पा लागी। अरे खुश रहा भैया, जिया नीके रहा। का भा है भैया, जौन यही जुनिया भाग के चली आई बिटिया? अरे कुछु ना भा है अम्मा, ए नहीं अम्मा, हमरे कहीं की बहिनी हो, सुबेरे उठ जावा करा, नहाए धोए के आपन सेनुर टुकली कइ लेवा करा, साड़ी सफेदी पहिन लेवा करा, सूट पूट ना पहिरा करा। तब वही ताई गुस्साई के ना केहू से बताई, ना केहू चताई, कल्ले मा आपन बैग जोए गलई के ओकरे बाद निकल ली। हमहू अम्मा हेरत है कहाँ गई, कहाँ गई। तो अम्मा कहीं लावा फोनवा लगाई, अब पता करी, अगर हुआँ गए हुए तो ठीक बा, कौनो बात नाहीं है। हाँ, हाँ भैया, तू तोरे सब परेशान न होत जा। अरे वो दू चार दिन रहिए, ओकरे बाद हम सिखे पढ़े के फिर पठाई देबे। हाँ ठीक बा, पा लागी अम्मा। का भा भैया? कुछ ना भा अम्मा, चला अपन टहल कर। ये घरे आए के हम तो बहुते पछतात हई। सारा दिन, सारा दिन हम केवल भंडारा करी हई बैठी बैठ। चाह बनाई, खाब बनाई, पानी बनाई, सबका बनाए बनाए पिलाई सारा दिन। सब बैठ बैठ लीलत जाए। ए बुआ, हमरे बहुत कस के भूख लाग बा, कुछ बना हुआ तो दई द्या, हमरे पेटवा में बहुत जोर से पिरात बाटे। ए बुआ, ए बड़की बुआ, हमहू के दई द्या, बहुत कस के भूख लाग बा, तहार चहिया तो खौली गबा बुआ, तो छाना लायक होई गबा। देखत हई खबवा रखे हुआ गवा बुआ, दई द्या हमका, बड़ी कस के भूखिया लाग बाटे। कैसे रोटी दई देई और कैसे चाह दई देई और कैसे खाना दई देई तोहरे सबका। भाई कुछ तैयार ना है बा बन के, जा बैठत जा, अपने माई लोगन से कह दा बने बने खवावत जाए सबका। हाँ, नहीं तो हियाँ हमार रहन है आराम करे, तो हमरे जीव का हराम करे हैं सब जनी। हाँ, अपन लड़का बच्चा भेज भेज, और तो को अपना नौटंकी बनाए बनाए सब जनी बैठी हैं, वल्ली हैं, सूतत हैं। सबका बनाए बनाए लिलाई हियाँ। ए बुआ, हमका दे दे, उहे खबवा जौन थरिया में काढ़े हऊ, हम खाई लेई। आगे जाया कहे हऊ, हमसे ना पकड़ के मुड़ी मुड़िया के अब तोका बताई देत हई, चंग से जीव निकल जाए। ठीक बा बुआ, अगर तू हमका खाना वाना देबू तो हम जात हई अपने मम्मी से बुलाई के बताई दिया बाय, और दादी से बताई दिया बाय। अगर बहिनी इतनी टहरी हम अपने घरे करे होइत ना, तब आज हमार ई गति ना होत है। जब से आ है 15-20 दिन होई जात बाटे, रोज बहिनी हमही सैती माजी बनाई खवाई, अब माई हमरी एक कुटुक जबान ना बोलती। अब पतोह ऐसे चढ़े चढ़े सब खात ही, नौटंकी बनाए घूमती हैं कि हम बीमार हई, हम बीमार हई। तीनों पतोह बीमार होए के नाटक करे हैं हमरे उतर। एक ताई क्यों ना बीमार हैं, जैसे खाना बने तैसे आके बैठ जइहें लीले, थरिया रोपाए रोपाए बैठ जात जइहें सब जनी। काम अपने घरे जो किहे होई तो हाथे पर रही सबके हाथे पे। बोला, हमरा अकेलिया भरिष्ट होई रही है। सुबेरे उठ के नहाए धोए के चहिया बनाई दे होई, बुढ़िया हमार बहिनी बड़ी सपूती बाटे, कुल खाना पानी बनाई डार, चौका बर्तन बहिनी कुल कई डारत है, हमका ना अगोरत। अब से आहे बहिनी दम पे दम सबका चाहे चाही, पानी चाही, खावा चाही, पता नहीं कितना दलिद्दर गियाड़े बा सबका। हाही भा है, हाही पैदा करे हैं तीनों मिली जुट के। अच्छा हम बहिनी अउबे केहन है, बहुते पछतात है आई के का जान ला। अब कैसे हम जाबे करी, कौन मुँह लगाई के, मुँह हमरे करिखा लाग गए। और माई जौन बा, एक बार नाहीं बोलत भौजी लोगन का। हाँ, सब जनी 24 घंटा खाए जुटी रहत ही। नाहीं कहिए कि जब बीमारी हो तो कैसे तू खबवा ली लेती हो। हाँ बहिनी, ई बतावा, इतनी जून ले होई गया, अबहीं तू एक बून चाह नाहीं बनाऊ, ना तू अबहीं तक खाब बनाए पाऊ। कवन टहल बहिनी करती हो सुबेरे से? लड़के आए रहे, वनका भगाए दो डांट डांसी के। ई कवन बहिनी का ढाई ना हुए? ऐसन बा भौजी कि आपन घर दुआर और चूल्हा चौका, सास पतोह सब जनी मिलके, देवरान जेठान सब जनी मिलके और देखत जाओ, संभारत जाओ। हमरे बस के नाय ना, हम पागल रहन, बौरही रहन, जौन अउबे केन तोरे सबके घरे, हमका आवहिन का नाय रहा। अरे बहिनी, हमरा सोन अपने घरे का दुलारी रहन माई बाप के, हमरा सोन 10-11 बजे के पहिले नाय उठत रहन नैहरे में है। ठीक, चाह पानी कुल बना रहा है, खाबो बन के तैयार भय रहा है। भौजी कहे, "आवा बहिनी खाए ला।" बहिनी तुरंते खाए पी के आ चुप मार के आपन वल्ली रही, बैठी रही सखी सहेला के संगे आपन बतियाई बैठी बैठी। मुला जब से हियाँ आए, तब से 4 बजे उठ के, उठे के हमारा नियम होइ गया बा, कहियो 5 ना बज पावत। जानो, जब से आइन चूल्हा चौका खाना पीना, कहियो हम बूढ़ा कुटुक जबान नाय बोलेन कि हम एका ना कइ पाउब, चाहे हमरे आवे चाहे नाय, जौन आवे तौन आपन हम कइ डारत रहेन। लेकिन आए बहिनी रिसिया के नैहरे नाय भागी आयन है।